पतोहिया हो! का है अम्मा? अरे हमरे पोती कइहाँ आनि पठाओ ना, अब आनि लावइ जाए, एतने रोज होइ गई बियाहे का। का करी सासू अम्मा, देखे का हमरो खूब मन हमरे बिटिया कइहाँ। तौ इमा सोचे कौन बात? अरे हम कही त अत्ते बड़ा बड़ा वार घरन मइहाँ बियाह भवा, अब उके जिम्मे दुइ दुइ लरिका हाँ अकेले थोरइ हैं, दुइ दुइ लरिका के महतारी बनी है उहाँ जाइके। फोन फान करो, उके सास से जौन है कि पूछो, तो फिर जौन है कि अपन आना पठाओ, ऐसे कैसे चले जाए अचानक है? काय बात है रीता के अम्मा? हमरी बिटिया का बहुत याद आए रही, सासू अम्मा को याद आवत हमहू कइहाँ, अतने रोज होइ गए बा, आना पठौनी करवाए नहीं लेतू। अरे तब इमा संकोच करे कौन बात, अबहीं देखा हम फोन करके समधिन से पूछे लई था। हेलो। हाँ नमस्ते पापा। नमस्ते बिटिया नमस्ते, का होई रहा? कुछ नहीं पापा, अपने लरिका कइहाँ पढ़ाइत रहन सोनू का। चलो बिटिया पढ़ाई लिया, हमका तो बड़ा गर्व महसूस हुआ कि तुम हमारी बिटिया आए हो। लरिकन का अपनाए लिहा, अपन जैसन समझतू है, बहुत बड़ी बात, बहुत बड़ा दिल है बिटिया तोहरे अंदर। अरे पापा कैसी बात करत हो, हमारी लरिका ही, जब से बियाह करेन जौने दिन से मांगे में हमरे सिंदूर परिगा, वही दिन से हम कसम खाई लीना है कि हमारी लरिका ही, हमार लरिका भगवान पहिले दई दिहिनी, समझो हमरी कोख से नहीं जन्मे तो का भा, हमरी कोख से बढ़ के है। आ हमार लरिका ही हम अपने जैसे मानी जानित है। लिया बिटिया, अपनी मम्मी से बात कर लियो। हाँ बिटिया। हाँ नमस्ते मम्मी। बिटिया हो, अउ तो सब ठीक है, जिम्मेदारी समझ रही हो, अच्छी बात है। बड़कइवा बिटिया जौने का नाम संगीता है, अउ मम्मी उम्मी कहत कि नहीं? अरे मम्मी, हियाँ सब तो ठीक है, मम्मी उम्मी काहे ना कहिहैं, कहिहैं काहे ना, हम महतारी आहिन उनकी, आ जब हम अपनाए हन तो वी काहे ना अपनइहैं? बाकी हियाँ का सब छोड़ो, हियाँ सब ठीक है, तुम बताओ का हाल चाल? हे बिटिया, कहित रहन कि आने पठे दे तोहरे पापा कइहाँ, तोहरी सास कहाँ बात कराई दियो, तो पूछ पछोर के अपन पठाई दे तो आनी लई जाती हैं, जब से बियाह भा आई नहीं न। ए मम्मी, बहुत जिम्मेदारी है। अबहिन देखो अपने लड़का सोनू का, जौने एडमिशन कराए न, अबहिन नानी के यहाँ पढ़ावई का परत है, उका पढ़ाई लिखाई थे, कैसे चली आई छोड़ के जिम्मेदारी? देख लिहा बनवारी बेटवा, तोहारी दुलहिन एकदम समझो तोहरे लड़का का आपन जैसे मानत है। हाँ अम्मा, देख लीना, परख लीना, एक्कै नजरन में इंसान परख में आई जात है। अब हम तो वही दिन से परख लीना है, जौने दिन से हमारी शर्त मंजूर करी ना है। भगवान का लाख लाख शुक्र है कि इतनी अच्छी पतोह मिल गई कि हमरे दोनों नातिन का पोतन का संभाल लई और आपन जौन है कि तोहू का हियाँ संभाल लई। अब हम टेंशन से मुक्ति हैं, भगवान उठाई लिए तो कौनो गम नहीं ना। ए बिटिया, नहाते थोड़ा चली अउतू, तोहार दादी को देखे के मन है। बेटौना कहिया अपने बेटवा कहिया छोटका का लइके चली आओ साथे, उहू घुमा लई जावे, नानी के यहाँ घूम जाई। और जौन है कि सास से बात कराई देतू। अच्छा ठीक है, हम सासू मम्मी से बात कराई था भाई जाके दुआरे। अरे पतोहिया, हम हिये खड़ी हन। अरे मम्मी, सासू मम्मी कब आई? लियो बात कर ली। अच्छा है सासू मम्मी ही आई। हे सासू मम्मी, लियो हैंड फ्री कर दिन, बतला लियो। हेलो, अरे समधिन कहित रहन कि पठाई देतू बिटिया कहिया, देखे के मन है, जब से बियाह भई है, जब से आई नहीं ना है, बहुत देखे के मन, इनकी दादी का सबका देखे के मुलाकात करे के मन, टोला मोहल्ला पूछत है। समधिन तोहार बिटिया आए, मना थोरे करी थे, हैं? जब चाहो जब लई जाओ आनी के, हैं? इमा परमिशन लिए कौन जरूरत है? पठाई दिए इनके पापा कहिया लई जाए, हम तैयारी बनवाई थे। अरे समधिन बस इतनी बात कहि दी, एकदम दिल खुश होई गवा है, समझो। बस अबहीं ना हम 1 घंटा में पठाई तैयारी बनाए के, बिटिया से कहि दे तैयार रहे। ठीक है समधिन, राम राम। राम राम समधिन। ए पतोहिया, तो जा कापी वापी रखी दे, जा तैयारी बना, तो पापा आने आवत ही। लेकिन सासू मम्मी, सोनू कहिया पढ़ाई का, अबहिन तो एडमिशन करावा गवा है। अरे कौनो बात नहीं पतोहिया, 2-4 दिन का घूमिया जा, सोनू का लइके जा, घुमाए ला जाए। सही सासू मम्मी, लइके जाई सोनू का? हाँ तो कई में परमिशन लिए का मतलब है? तोहार लड़िका आय, अब लइके जाती नहीं जहाँ का मन हुए जहाँ घुमाए के ला। ए सासू मम्मी, इनके सोनू का पापा से एक बार पूछी तो लई। हमसे पूछे जाचे का जरूरत? तुम उनकी महतारी आही, जितना हमार हक है इन लड़िकन पहिया, जतने तो तुहार हक है, बराबर ही हक है, महतारी हो तो, हैं? जाओ लइके घुमा लाओ जाए, लड़िका हमार नानी के यहाँ घूमे के पाई जइहें। हम तो नानी के यहाँ जाबे मम्मी। चलो अच्छा, हम दुआरे बैठी हैं ना, अपन जौन है कि जौन तैयारी बनावे के बनावत जाओ। मम्मी, हम बैग धर दई, कापी वापी धर दई, हमहू तो तैयारी बनाई, हमार नए नए कपड़ा निकाल दे, हम पहिर लई। मम्मी, हम जाई तो बैग धर के आई था। हे रीता, तुमका पाए के हम धन्य होई गएन। हमरी खातिन, हमरे लड़िकन की खातिन इतनी बड़ी कुर्बानी दिहा है। और कौनो लड़की होते तो बियाहे के लिए हाँ ना करते, लेकिन तुम इतनी बड़ी कुर्बानी दिहा है, जौन की इहके कर्जदार हमेशा रहबे, कबो इहका कर्जा ना चुकाए पउबे हम। ए जी, यही बीत काहे कहा थो? हमार लड़िका है भी, इमा एहसान के कौन जरूरत ही? तुम हमरे घर का, हमरे लड़िकन का, हमरे सब कुछ, हमरे महतारी का अपनाए लिहो, बहुत बहुत धन्यवाद है के लिए। और जाओ, अपन जौन है थोड़े बहुत पैसा वैसा हम दिए दई थे, शॉपिंग वॉपिंग कर लिहो, अपनी मम्मी के लिए कपड़ा लत्ता, दादी के लिए, पापा के लिए, सबके लिए ले लिहो। लियो, ई कुछ पैसा ही, लइ लियो मार्केट में यहाँ कपड़ा लत्ता लइके तब जायो। अरे नहीं, पैसा वैसा हमका ना चाहिए। और बिटिया के हियाँ से हमरे पंचन के रिवाज है कि भाई आवत है ससुरे, हम हियाँ से थोड़े लइ जाबे पाए नैहरे कुछ खरीद के, हमरे मम्मी पापा हमका डटबो करिहैं। ऐसा सब कुछ नहीं देखा माना जा, ठीक है? जब तोहरे मम्मी पापा हमें लिए करिन, हमें घरवालिन के लिए करिन इतना उपकार, उ एके पैसन के आगे कौनो कीमत नहीं है, इतना बड़ा उपकार करिन है तुमका हमें हियाँ विदा करके। लियो पैसा रखो और तैयारी बनाओ, हम जाए रहन अपने कंपनी पर। कितने अच्छे स्वभाव के मिले हमें, हम तो कबो जिंदगी में सोचबो नहीं भन है, होइहैं दुहाजू है तो का भवा, लेकिन स्वभाव तो अच्छा ही है। चलो अब हम चली अपने नैहरे, अच्छा तैयारी बनाई ली हल्दी हल्दी। पतोहिया, ई का ऐसा नहीं जाए रही हैं? जब तोहिका गहना जेवर अतने दीन गए हैं तो पहिरी ओढ़ के जा, कम से कम मनई द्याखे चारे गंवार कि हाँ फलाने के पतोह हाँ उतरी। हे सासू अम्मा, अपने मइकेन तो जाए रहन, कौन हुआँ कहूँ जाए रहन, आ फिर गहना जेवर अतने भारी भारी पहिरे का जरूरत ही? पहिर ओढ़ी लिए चाहत रही, ब्याहे के बाद पहली बार जाए रही, मनई यहाँ तो देखत है। ठीक है सासू अम्मा, का हुआँ मनई देखे तब्बे जाने, हमरे लगे का कमी है। छोटकी, एक ठई बैग अउ जौन पैक रखल है, वही मा सब सर सामान, मिठाई उठाई, लड्डू उड्डू मंगा के, फल फरूट सब बनवारी बेटवा भरी के धरी गा है। ले आ सब दिए खातिन, पठवे खातिन जौन है, कहिस कि जब जाए तो लागे तो जौन है कि वह बैग उठा के दे दिहो। ले आ रे छोटकी। अरे चाची, का का लइ जइहैं अपने नैहरे? एक अटैची भरे हैं, एक बैग भरे हैं, और मिठाई उठाई लइके पापा लाए के धर दिहिन, पता नहीं केतना इनका मोहात है। वहाँ तो देख नहीं ले तू, गरीब गुरबा है, कबो खाए को पाइन होइहैं मिठाई, लड्डू, पेड़ा, बर्फी। छोटकी, सुनत नहीं का? हैं? एक दाईं कहे। जाए थे सासू अम्मा। सासू मम्मी रहे नहीं देतू, हियाँ तो है लड़िकाई, सबको घर परिवार है, मिठाई फल फरूट हियाँ सब खाए दियो। और जौन है कि हमका चले दियो सासू मम्मी, उका न मांगा बैग वैग, कैसे ले जाबे? अरे पतोहिया, इके तो टेंशन ना ले, गाड़ी बुक करवाएंगे, गाड़ी से जइहैं तोहर पापा और तुम सब जने, ठीक है? अरे समधिन, इतना खर्चा करे कौन जरूरत रहा बिना मतलब का इहाँ? अरे चले जाइत अपन साधन वाधन से। ऐसे कैसे बात कर रहे समधी जी? अपन पतवाह पठाई रहन, पतवाह। हाँ, तो थोड़ा ठाट बाट से पठौबे ना। ऐसन थोड़े हमारी पतवाह है, कहूँ गए गुजरे के थोड़े आए। जाए ले आई, जाए बैग, नहीं तो बुढ़िया टनटनाई फिरी। ए मम्मी, जल्दी चलो। इनका निपुरु कहिया, का जानी के कहि दीना तैयार होई का। यही कहीं नहीं बड़ी अम्मा बन रही हमारे भाई की। हले सासू अम्मा, का बैग ले आयन। अच्छा समधी जी, अब जाओ अपनी बिटिया का लइके आओ, दुई एक रोज मा फिर आने पठौबे। ठीक है समधिनी, आज्ञा दियो अब। संगीता बिटिया। हाँ, का है बताओ? हमका लागत ई बिटिया इनके बड़कईवा नाराज रहत है। बिटिया हो, ख्याल रखिया आपन। तुमसे तो कहित रहन कि तैयार होइ जाओ, हमरे साथे चलो ना, अपने नानी के यहाँ घूमी आओ। आय, हुआँ नानी है, आ जौन है नाना है, आ परनानी है, सब केहू हवे, घूमी आओ तो तुमका घुमाए देते अपन गाँव घर। तो जाबे न करियो, ध्यान रखियो अच्छा हियाँ आपन। आ दीदी छोटकी तोहूँ ध्यान रखियो। तुमका ना अतनी अक्कल बतावक जरूरत ही नहीं, अतनी बड़ी होई गए न कि हम अपन ख्याल रखी सकित है। न जानी के कहि दीत रहा हमरे भाई का लइके जाए खातिन, बड़ी महतारी बन रही हो जौन जबरदस्ती की। अरे सासू अम्मा, कुछ कहे ना जाए बेरी हमरी बिटिया कहिया। हमार बिटिया बे थोड़ा नाराज गुस्सा रहती, ठीक होइ जइहैं। सासू मम्मी, हमका बुरा नहीं लागत, चाहे जे को हुए, दूसर मम्मी कोनो समझदार बच्चे होइ जात तो नहीं जल्दी से एक्सेप्ट करती हैं, लेकिन हमका नहीं बुरा लागत सासू मम्मी, कुछ ना कहो। चलो पापा। हमरे बिटिया कहिया इनके बड़की बिटिया मोहात नहीं। बेटौना तो छोटकवा हिल मिल गवा, महतारी माने है, लेकिन बिटिया महतारी नहीं मानी सबे तक का। अच्छा समधिन, फिर आज्ञा दिया। चलो समधी जी, चलो। देखी तो जब से आई है हमारी पतोहिया, जब से तुम सूधे मुँह से बात नहीं करतू, माना चाहे ना मानो, आई तो तोहार महतारी न, महतारी के जगह पर आई है, तोहार महतारी जैसे है। महतारी जैसे है ना, महतारी तो ना आई। देखी तो कब तक महतारी नहीं मनतू। ये बुढ़ंची ना बैलाई गई अपनी पतोहिया के रंग ढंग मा। अब अच्छी संगीता, तोहार बापो एके मोह माया में यहाँ पगलाए गए हैं। चलो ठीक है चाची, का करे के हमका, हमका अपन देखा काम करे के, उनसे हमका मतलब ही नहीं रखे का। आई बड़ी हमरे महतारी के, हमरे मम्मी के जगह लिए आई। चीज सामान लइ ली अपने मम्मी की यादें थोड़े हम लिए दिया भाई। हे बिटिया, चलो खाना वाना खाइ लिया चले। मम्मी परेशान ना हो, खाए पी के आए ना, परेशान ना हो। अबहिन तो तुम चाह पकौड़ी बनाए के खवायो, आए कतना खाइ लिया भाई। एक तो ऐसन जब से हमार बियाह भा अउ मोटाई गए हुआ। चलो बिटिया बढ़िया है, और जौन है कि सास वास ठीक रहती हैं तोहरे साथे, लड़िका कुछ कहत तो नहीं कहू? अरे सासू मम्मी तो ना पूछो, ई तो एकदम महतारी जैसे न है। हमका तिनका मम्मी का याद ही नहीं आवत, अतना मोहाती हमरी सासू मम्मी। और तोहारी देवरानी? देवरानी ठीक है अपनी जगह पे यहाँ। संगीता बिटिया हमरी ठीक, सोनू बेटवा ठीक। देखो जब से आवा बेटौना, जब से खेलते है दुआरे लड़िकन के साथे। हाँ, बड़ा खुशमक रहत है बेटवा। मनिहो ना मम्मी, जब से हम गएन जौने दिन से बियाह कई के, मम्मी, मम्मी, मम्मी रात दिन लगाए रहत हमका। चला भगवान का लाख लाख शुक्र है कि लड़िका अपनाए लिहिन तुमका। बस भगवान, एक अपने कोख का लड़िका होइ जाते तब, लेकिन अब भगवान जब राजी नहीं रहे तब ऑपरेशन कराए के बैठे तो का करी फिर। हे मम्मी, हम जानी तुम का सोचत हो, ई सब ना सोचा करो मम्मी। जब हमका कौनो दुख तकलीफ नहीं लागत है, हैं? हमार सोनू बेटवा ना निकिया रहे, मम्मी मम्मी लगाए रहत, यह लागत हमरे कोखी से जन्मा है यहाँ, यह लागत अबहिने हमारे कोखी से पैदा भवा है। हमका कौनो दुख तकलीफ नहीं वही घर मा, आ सब मानती मोहात है। आ सोनू पापो हमार बड़ा इज्जत आ बड़ा आदर भाव से बोलत ही, बात करत ही, बड़ा जौन है सम्मान करत ही। हे मम्मी, जनतू का कहत रहे तोहार दामाद? कहत रहे कि ई जौन उपकार करे हमरे ऊपर, इतना बड़ा कर्जदार बनाए दिया, हम ई कर्जा कबो न उतार पउबे कि जौन हमार शर्त स्वीकार करके शादी करे हमसे। सही तो कहत ही दमाद बाबू, इतना बड़ा उपकार करे हैं, कौन लड़की होई कि अपनी कोखी का मारी दई अपने बियाह से पहिले न? कौन राजी तैयार होई? एकदम सही कहत भी। चलो, नती दमदा हमार खुश है, उ का करे कहीं। कम से कम रहते रहे जेठनिया तो थोड़ा बहुत काम धंधा करती रही। अब लियो, सब घर का कुली काम अकेले करी, रहे लागी रहे तो एक आशा लाग गया रहे। चाची, खाना निकाल दियो। ई आई गई, का जानी कहाँ से मरा करती, अपने हाथे खाना नहीं निकाल सकती। चाची हो। अरे चाची, ए चाची, कैसे गिर गए हो? उठावत नहीं न हरामखोर, चाची चाची करत वही में। दादी हो, ए दादी, दादी अउती हैं। आय, आय, कैसे गिर गई? देख लिए दादी, चाची उल्टी गई। उठाओ ऐसे पकड़ के। अरे राम, राम, मारी करिहइयाँ मइहाँ मोच आइ गे मोच, जैसे चले नहीं पाई था, सीधा तो खड़ी नहीं हुआ पाई था। कसा का गिर गए हो? कसा का बताई, कसा का गिर गए ना, का जानी बूझ के गिरा था। जा वैसे बैठे जा खटिया पर, हम बैठे बैठे बासन ऐठे धोए लाई धीरे धीरे। आ जौन है कि बेटौना का फोन कर दियो, कह दियो कि लइ जाए दवाई ववाई करवा लावे। अरे तो संगीता बच्ची तो वहीं धोए लियो, का बूढ़ बुढ़ापा मइहाँ ई धोइहैं बासन वासन ठंडी मइहाँ। ला दादी हम धोए ले, जा तुम बैठो जाए। जा फिर बच्ची धोइन लियो, बड़ी होई रही, धीरे धीरे काम धंधा अपन करइन का चाही, सिखाइन का चाही, जाओ। अब चाची वही कह रही है तो चाची कर लिया थे, का सिखाई करे करबई करी। जा चाची तुम बैठो जाए, चाचा का फोन कर दियो, लेके आवे दवाई ववाई करवावे। मांज डारो, मांज के जाओ, टोटी के लगे जाओ, अपन खंगार डारा जाए। ठीक है दादी। हेलो। हाँ सोनू के मम्मी, कहाँ हो? हाँ जी, घर पर है ना। हमार बेटवा हमारे साथे आलू का पूड़ी बनाई नहीं है, मम्मी हमारी तो खात है बैठ। सोनू से बात करी हो का? नहीं, नहीं, सोनू वोनू से नहीं बात करे के, सब ठीक है। बस यह बतावे के रहा कि छोटका गिर परी अंगना में बिछुल के, बासन मांजे जाती रही तो उनके चोट लाग गए कमर मइहाँ, तब काम धंधा नहीं करे पाए रही। संगीता बिटिया कहियाँ कुल घर का काम करे के पड़ रहा। कसा का चोट लाग गई? अरे पता नहीं कसा गिर परी है। अब तू तो आइन जा तू फिर। अरे तू फोन रखा, हम तैयारी बनाई थे। अब हमार बिटिया काम करी, आय? हम पंचन के दुइ दुइ जन के रहते भई, हमार बिटिया काम करी, अतनी बड़ी नहीं हुई कि घर के पूरी जिम्मेदारी संभारी लई। हम आई तब बहिने ही लग गई तैयार होई के। भगवान रे भगवान। का होइगा बिटिया? ए पापा, हमका ही लग्गे जाए के परी। लेकिन का होइगा बिटिया? ए पापा, हमका रोके कोशिश न करियो। हमार देवरान जौन है अंगना में बिछुल के चोटाई गए हैं। हमार बिटिया अबे नान भर के तनी बड़ी नहीं न, पूरी घर के जिम्मेदारी अकेले संभाल रही, चौका बासन कर रही, हरा भैंसी पाले गए घर में है सब। कैसे करी पाई? हमका जाए दियो, हमका बहुत बड़ी जिम्मेदारी वही के ऊपर नहीं आई जाई। अरे बिटिया, दो चार दिन और रुकी जा तू। नहीं, नहीं बिटिया, ठीक है, रोके कोशिश न करो, काहे से कि ससुरार पहिले नैहर बाद में, बियाह होई गवा, जिम्मेदारी अपन समझे दियो। चलो बिटिया, हम तुमका छाड़ी आई। ठीक है पापा। बेटवा सोनू, जल्दी खाई ले पराठा, चलो चला जाए घरे। ठीक है मम्मी। मम्मी, कैसे चोट लागे तोहरे? अरे बिटिया, जाई नहीं आवत, जाई नहीं पूछत, यहाँ कौनो पूछे वाली बात आई? आई, चोट जान बूझ के लागत है, जाई नहीं आवत, जाई नहीं पूछत है, हमार बतावत बतावत मुँह पिराए लाग। चाची, लियो खाना लाइन खाई लियो, जस बना पावा उल्टा सीधा बनावा। अब पतोहिया आराम है? हाँ सासू अम्मा, थोड़ा बहुत आराम ही है, लेकिन वतनो नहीं आराम। ले चाची, अच्छा खाना खाई लियो। खाना वाना खाई ले, ले, जैसे जरी भूजी बनाई से अपन खाई ले, खाई ले, खाई ले, दो चार दिन में ठीक हो जाई है। छोटकी दीदी, कैसे चोटाई गई? अरे पतोहिया, तोय काहे इतनी जल्दी चली आई है? अबे तोय का आने वाने पठवा जाते तो अउती। हे सासू मम्मी, पापा से कहेन हमका छाड़े जा, पापा दुआरे पर से छाड़ के लौटी गए हैं। को बताइस तोही का? सोनू के पापा बताइन न है। हम कहा संगीता बिटिया कहीं इतना काम पर रहा, अकेले कैसे बिचारी संभारी इतना बड़ा घर द्वार, ई खातिर हम चली आवा है। हम करबे न, खाना बनाउबे, चौका बासन करबे, सब कुछ जिम्मेदारी संभरबे, हमार बिटिया से ना करा। अबहिन हमार बिटिया तनी बड़ी नहीं होइ गई कि एतना बड़का घर के जिम्मेदारी संभाल लिए। तुमका को बुलावा रहे, अपने आप चली आई हैं। इतना तो बड़ी होइन गइन, इतना अकिल होइ गए कि अपनी चाची का खाना बनाए के खवाई दई, आ घर मा जौन है काम धंधा कर लई छोटे मोटे। तुमका कौनो जरूरत नहीं रही आवे के। कबो तो अपनी महतारी सूधे बात कर लियावा कर। कौन महतारी? महतारी माई फुट, कोई महतारी वहतारी हमारी नहीं ना। हमारी महतारी एक बार जाए चुकी भगवान खिया। हम अपने चाची के सेवा करे खातिर बहुत रहे ना, इतना काफी रहन के अपने चाची के बनाई खवाई सकी। बिटिया संगीता, काहे हमसे नाराज रहतू हरदम? हम चली आवा कि तुमका तकलीफ न पड़े, परेशानी न पड़े। अबहिन तू इतनी बड़ी नहीं होइ गई कि घर के पूरी जिम्मेदारी उठाए सकतू है। हम का इमा गलत कइ दीना? अपने चाची के सेवा करो, तुमहू करो, को मना करे हैं, लेकिन पूरा काम धंधा अकेले न कर पइहो। अपने घर मा हरहो भैंसी पाले हैं, कैसे कर पइहो मैनेज? ई खातिर हम चली आवा बिटिया, अबहिन इतनी बड़ी नहीं न उम्र तुम्हारी के पूरा जिम्मेदारी संभाल लियो। सुबेरे सुबेरे पापा चाचा ड्यूटी जाते, कैसे खाना बनाए के दे पइहो? हम कर लई चाहे जस करित, लेकिन तुमका ना बुलवाइत। रहे दे संगीता बिटिया, जाए दे, तोका आराम है, कम से कम आए गई जौन है कि जेठानी, आराम तो रही कम से कम। पतोहिया, टेंशन ना लियो, जाओ तुम अपन जौन है अटैची उटैची धरो जा, बैग वैग, अपन जाए के अपन काम धंधा शुरू करो। ठीक है सासू मम्मी। ए सासू मम्मी, हमका कौनो दुख नहीं ना संगीता बिटिया के बातन में है। आप परेशान ना हुन करो, कुछ कहा ना करो हमें बिटिया कही है। हाँ पतोहिया, हम समझित है तो बहुत दिल के पक्की और मजबूत है, जौन इतनी करू करू बोल अपने दिल मा दबाए के घूंट पी जात है। हमारी बिटिया अउबो भय तो दो चार दिन की खातिर रुकी नहीं पाइस बिचारी, तुरंत जाए का परा है। बड़ी याद आवत अपनी बिटिया का। अब की बुलउबे तब की एक महीना रखबे कम से कम अपने लगे, चाहे जौन होइ जाए, हम जाए ना द्याब। का रे पतोहिया, काहे रोआवत ही? का सासू अम्मा, तोहू जान जान के काहे रोउबे? अपनी बिटिया की यादिन मा रोई तो काहे रोउबे? हमार बिटिया आई है, ई नहीं कि कम से कम 8-10 रोज रुकी लिए, 2-4 दिन मा रहा मुहाल होइगा। ई तो अच्छी बात है ना, कम से कम तोहरी बिटिया कहिया ससुरे मन तो लागत है, अपन जिम्मेदारी तो समझत है, हैं? बहुत बिटिया होती हैं कि कौनो जिम्मेदारी का एहसास नहीं रहत उनका, चाहे ससुरे में बनत हुए चाहे बिगड़त हुए, लेकिन तोहार बिटिया कम से कम बन रहा कि बिगड़ी रहा, उका एहसास है, तुमका तो खुश हुए के चाही। का जानी आज सब कहाँ के कहाँ हैं, केहू दुआरे देखातउ नहीं ना। लियो, टपक पड़ी बुढ़ंचा। आराम है कि नहीं रे? हाँ सासू अम्मा, थोड़ा बहुत तो आराम ही है, लेकिन गोड़ पिरात है भाई, थोड़ा करिहा पिरात है। ला दीदी, ला गोड़ ला, वैसी हम थोड़ा थोड़ा मींज दई। अरे नाही पदमा, तो तुम हमारी जेठानी आही हो, भले हमसे उम्र में छोटी हुए तो का भवा, हमार गोड़ वोड़ न छुओ। ई सब नहीं देखा जात, ठीक है? चोट चपेट लगत तो न देवरानी न जेठानी, सब सबसे सेवा कराई लियात है। हमरे लागी तो का तुम ना करिहो सेवा? मींज दे, मींज दे, कहिया हम लगाई दे, मींज दे। अरे सासू अम्मा, हमका नीक नहीं लागत, हमसे पदमा बड़ी है तो। अब तो वही दिन मारी नाम ले ले बुलावत रही रीता रीता है, आज मारी जौन है कि बड़ी छोटी बन रही। अरे सासू अम्मा, का बोलियातू है? बोली ना मारो, सीधा गोली मार दिया ना, हमसे जौन गलती भई है दोहरिया तो है। अरे चाची, हमसे बताओ तो हम तेल लगाई देई तो इनसे सेवा करावे कौन जरूरत रही? आय? के आही ये घर की? का संगीता बिटिया, कहीं भी बोला करतू है, तुम्हारी मम्मी आही। हजार दई हम बताई दीना है कि इनका का हमें महतारी बनावे कोशिश न करे, हमारी मम्मी उम्मी नाही। जब हम सेवा करे खातिर रहन तो का करे चली आई रहे अपने मइके से? गई तो रहे बड़ी ताव से राजी खुशी घूमे, का करे चली आई रहे? हे संगीता, तमीज से बात करो, ई तुम्हारी मम्मी आही, ठीक है? तुमसे बड़ी है, कैसे बात कही रही? वाह वाह, नई मेहरिया के आवे खुशी में यहाँ अपने लड़कन बच्चन का भुलाए गए हो तुम कि हमारी एक सयानी बिटिया होई रही। बनवरी के मार तू थप्पड़। वह जब से आई बियाह करके आज तक का वही से सूधे मुँहे यह बात नहीं करिस तो बिटिया। अब बिचारी तबहिनो कुछ कहत नहीं ने। इके कपड़ा लत्ता धोआवे फींचे, इके खाना बनाए के दिए, सब कुछ करे, सेवा पानी, तबहिनो इके सूधे मुँहे बात नहीं निखरत। हमका माफ कर दिहो, हमार बिटिया थोड़ा नादान है। ऐसे काहे बोलत हो? तोहार बिटिया का हमारी बिटिया आई, हमका खराब नहीं लागत है। बस ये हमका यही खराब लागत कि शायद हमारे प्यार में कौनो कमी है, का हम वह पूरा नहीं कर पा रहे लागत महतारी का प्यार। हे पतोहिया, तो ऐसे ना सोच, ठीक है? जब से आई हैं हमारे पूरे घर में हमारे पापा के ऊपर पूरा हक जनाई लिहिन, हमारे मम्मी के जगह ले लिहिन, हमारे मम्मी के गहना जेवर ले लिहिन। अब बस बहुत होई गवा। हमारे चाची के चोट लाग गए ना, हमार चाची खटिया में भोगी रही, और कम से कम ठीक ठाक रहती रही तो हमका ध्यान देती रही, हमार सेवा करती रही। आज हम तेल जौन है ऐसा गिरौबे कि अइहें अबहिन वैसी तेल फुलेल लेके सरक के अबहिन गिरिहें इन्हन के लागी तो इनका पता चली। एके पूरे भरे में छिड़काई दे पूरे गली में। बस अब इनका आवे के इंतजार है मोटका। अरे पापा, हम तो, अरे दादा, दादा, ई पापा का खून निकरि आवा, हमका जल्दी से बुलावे के परी दादी हुनका। दादी हो, ए दादी, हे भगवान, ई का कर दीना? हम अपने हाथे अपने पापा का इहाँ। का है बिटिया? अरे, ई हमार बेटवा कैसे उल्टा पड़ा? ई के खून ऊन कैसे निकरा? हे दादी, पापा गिर परे। हे भगवान, हमरे घर मा होई का रहा, एक से एक गिरत ही। जल्दी डॉक्टर का बुलाई। बिटिया, यहाँ रहो, हम बुला के लाई दौड़त दौड़त। हाँ, इनके का होइगा? संगीता, पापा के का होइगा तोहरे? पता नहीं कैसे गिर परे। हे भगवान, ई हम का कर दीना? अरे दादा, दादा, इनके तो बड़ा खून निकरत है। डॉक्टर का बुलाओ जल्दी। गई है दादी डॉक्टर का लावे। कुछ दिन बाद। हे भगवान, हमरे पतोहिया किस्मत मा कबो सुख नहीं लिखा रहा। जब से शुरू से बियाह भवा, इतनी बड़ी शर्त रख के कि लड़िका बच्चा न होइहैं, अब भगवान जौन है कि इनके मांगे सूनी कर दिहिनी। हे पतोहिया, हमका माफ कर दी। हे सासू मम्मी, इमा तुहारी कौन गलती, कहू कौन गलती? भगवान का साथ यह मंजूर रहा है। हमरे लगे दू लड़िका हैं, उन्हीं के सहारे हम जी लियाबे सासू मम्मी। हे भगवान, ई हम का कर दीना? अपने हाथे, अपने हाथे अपने पापा का, ना ये तेल गिराइत, ना हमार पापा आज हमसे अलग होती। हमरे मम्मी हमें बचपन मा छीनी गई, पापा छीनी गए, वहाँ हमरे जाति नी। संगीता, ए बिटिया, संगीता, ए बिटिया, उदास ना हो, उदास ना हो, ठीक है, तोहार मम्मी तोहरे साथे हैं। अब केसको बियाह शादी करी? संगीता बड़ी होई रही, के जिम्मेदारी संभारी घर के? छोटकी पतोहिया अलग होई गई तुमसे, बेटवा अलग होई गा। अब का होई, कैसे का होई, समझ में नहीं आवत हमरे। हे सासू मम्मी, टेंशन ना लियो, हम अपनी बिटिया का बियाह बड़े धूमधाम से करबै। हाँ, ठीक है, कहू टेंशन ना लियो। हम जाई बहिन, खाना लइके आई था, दुई जन का दई था, खाओ। अपने बेटवा का बुला लाई, सोनू का। कम से कम सासू अम्मा, छोटकी दीदी तो सोचे के चाहत रही, इतना बड़ा हादसा होइगा है। आई, छोटकऊ कहिया साथ नहीं छोड़े के चाहत रही, एकदम चूल्हा जलत रहा, लेकिन छोटकई दीदी अलग करवाई दिहिनी। छोटकऊ तो चाहत रहे साथे रही, लेकिन अलग करवाई दिहिनी कि कहूँ ऐसा ना होए कि खर्चा उठावे के पड़ जाए। अरे बिटिया, तो नहीं जनती, वो बड़ी तिरिया चरित्र वाली औरत है। वह जान बूझ के ही बीत करी सी है कि कहूँ ऐसा ना होए संगीता बिटिया का बियाह हमका पंचन का करे के पड़ जाए, हमारी कमाई से हुए। बेटवा छोटकवा हमार मजबूर है वही के मारे। लेकिन सासू अम्मा देखे, हम अपनी संगीता बिटिया के बियाह धूमधाम से करब। हाँ, हम खाना लइके आई था। इतना हम अनादर करित रहन अपनी सौतेली मम्मी कहिया, लेकिन हमारी मम्मी हमारी गलती पे यहाँ शुरू से पर्दा डारत चली आई रही। अब बियाहे कहिया देखो कतनी धूमधाम से करे कहा था, लेकिन हम का करी, हम जौन अतनी बड़ी गलती कर दी ना कि अपने गलती की वजह से हमार पापा ये दुनिया में आज नहीं रहे हैं। कैसे बताई? लेकिन चाहे जौन होई जाए, हिम्मत करके हम जब तक बताई न द्याबे मम्मी से, जब तक हमरे दिल का चैन नहीं ना। एक चाची का अपना माने रहन तो चाची तो हमका पराया कर दीन वही दिन है, जौने दिन हमार पापा नहीं रहे हैं। वो यही लिए पराया करिन कि कहूँ जिम्मेदारी शादी ब्याह के ना उठावे के पड़ जाए। हे बिटिया संगीता, बैठो, कहाँ जातू है? लियो खाना खात जाओ। दादी का दई दियो, हम अबे खाए ले आवा। का अबे खाए ले आवा? काहे टेंशन में हतानी? आपसे एक बात करैया है ना, तुमका पता है मम्मी, आज हमार बिटिया अपने मुँह से मम्मी कही सी, हमका बहुत अच्छा लागे। हे मम्मी, तुमका पता है पापा कैसे हम लोगन से बिछड़ गए, वहाँ कही के गलती रही? हे बिटिया, चुपा रहा, हमका सब कुछ पता है। जतनी देर तुम तेल गिराए रहे, हम देख लई गए है, लेकिन अचानक भगवान तुहार पापा सामने आई गए। आवे तो हमका रहा है, भगवान हमका उठाई लेती तो ठीक रहत, लेकिन अचानक उनका विधि का विधान रहा, लिखा रहा जौन कहाँ टरी। लेकिन आज के बाद कबो कहू के सामने मुँह ना खोले कि हमरे गलती से पापा नहीं रहे हैं दुनिया में, नहीं तो मनई हत्यारन कही। ठीक है बिटिया, हम नहीं चाहित हमार बिटिया कलंकिनी होई जाए। हे मम्मी, तुम सब जनतू रहे, तबहिनो कबो कुछ कहे नहीं ना हमका। शुरू से मैं छोटी छोटी गलती पर्दा डारत आई, आज इतनी बड़ी गलती कर बैठे, तबहिनो तुम पर्दा डार दियो। का करी बिटिया, हम तुमका दिल से अपनाए ना, दिल से तुमका अपन बिटिया माने ना, अपनी बिटिया कहीं हम गलत कैसे ठहराए सके थे? मम्मी, हमका माफ कर दिया, हमारी वजह से तुम्हारी मांग सूनी होई गए। हम अपने आप का कबो ना माफ कर पउबे। हे बिटिया, अपने आप का ना कोसो, ठीक है, जौन विधि का विधान है, वो तो होई के रही। आय, ई थोड़े टरी सकत है, अपने आप का ना कोसो और कुछ ना कहो, दादी के पता ना चले के चाहिए बात, नहीं दादी का दुख होई। ठीक है मम्मी, लेकिन हम हमेशा तुमका गलत समझे, लेकिन आज समझेन कि तुम असली महतारी तो ही नहीं हो। हमरी पंचन की खातिर आपन कोख पहिले न उजड़वाई दिहो, तबहिन हमरे नहीं समझ मा आवा। हमार चाची बहुत भड़कावा करत रही, लेकिन आज समझ मा आए गवा है। अतनी बड़ी गलती करेन, तुहार मांग सूनी कइ दीन, हमरी वजह से होई गए। सब कुछ उजड़ गवा तुहार दुनिया संसार, तबहिन तुम हमका माफ कर दिहो। आज समझेन कि तुम हमरी असली महतारी तो ही नहीं आई हो। अरे मोरी अम्मा, अरे मोरी मम्मी। ना रो बिटिया, ना रो, चुपा रहो। चलो बिटिया बैठा, हम अपने बिटिया का बियाह बहुत धूमधाम से करब देखियो। हे मम्मी, तुम परेशान ना हो, हम बियाह ना करब। आखिर के जिम्मेदारी उठाई हमरे घर के? केहू जिम्मेदारी लिए वाला नहीं, पैसा कौड़ी केहू कमाए वाला नहीं, कंपनी बंद होइ चुकी है, कैसे का होई? हमार बियाह करे कौनो जरूरत नहीं ना। हे बिटिया, ऐसे थोड़े होइ सकत है, हैं? बिटिया रहती जौन विदा होई के दूसरे घरे जाए के परे, ठीक है? हम करब तोहार बियाह धूमधाम से, देखेव तुम काहे टेंशन लेतु है? कर लिया बियाह मोटकऊ, देखी तुम कैसे धूमधाम से कर लेतु, ना तोहरे कऊ करैया है, ना तो एको पैसा कऊ कमवैया है, देखी कहाँ से लौतू रुपया। अब तो बाप इनके मरिन गए, ना तो केहू कमवैया है। हमार तो वैसे मौजे मौज है जब से अलग होई गए ना, दुनिया भर एक झमेला छुट्टी मिली। अब एक कम होई तो हमरे ऊपर भार आई जाता, हमरे मनसेधू के ऊपर कि करत जाओ अपनी भतीजे का बियाह। अच्छा पट्टी पढ़ायन है। बिटिया बैठो तुम, हम खाना लाए तोहरी खातिर। देख लिहे बिटिया, जौने महतारी का तोय मम्मी कहे का मम्मी नहीं कहत रही, जौने कोसत रही, वहे मम्मी आज तोही का काम दे रही। आ जौनी चाची के आगे पीछे, आगे पीछे लागी रहत रही, वही के सिखाए भरे में यहाँ, हैं? आज वह कैसा ठोकर मारिस तोरे बाप के ना रहे पइहाँ। संगीता, ए बिटिया, हले बिटिया, तोहरी खातिर समोसा लायन। का करबे चाचा समोसा? हम समोसा कबो नहीं खाएन। हे बिटिया, यह भी त ना बोलो, तोहका अच्छी तरीके से पता है कि हम मजबूर हन, हम नहीं चाहित रहन कि अलगे बिलगे होइ जाई यह बीच के परेशानी में यहाँ, लेकिन का करी, तो चाची हमका मजबूर कर दिहिसी। उ जान दिया, धमकी दे दिहिस कि हम अपन जान दे दिया अगर इनके जिम्मेदारी तुम संभारियो तो, यही लिए अलग होइ गएन। कहूँ काल का कुछ कर कुराए बैठे एक लड़िका हमरे वहाँ। लइ ले बिटिया, खाइ ले, बाकी चोरी चोरा से हम सब कुछ करबे, जितना हमसे सहयोग बनी। हमार भाई नहीं रहिगा तो हमार जिम्मेदारी फर्ज बनता ही है। ए जी, सुनत हया, कहाँ चोरी चोरा समोसा लइके चले आए? तुमका का लागत? चार आँखी लगाए देखा करी थे, अपने दुआरे से टुकुर टुकुर कि को आए रहा, को जाए रहा। तुमका का लाग है कि जौन है कि हम देखित नहीं ना, हम सब देखित रहन, चोरा चोरा ऐसी लावत रहे समोसा, हैं? अपने लड़का पकड़ा के थैला लइके ऐसी चल दिया, शर्म नहीं आवत तोहरी? जब हम अलगे बिलगे होई गएन है, तो तुमका कौन जरूरत इधर समोसा लावे का? अरे छोटकी, दई दिए दे समोसा। आज का भैया होती तो सब चीज लावत रहे, तो अपने लड़िका खवावत रहे। आज भैया नहीं रहि गए तो इह बीत का जुरम करत है। तोरे शर्म आवे का चाही। आय, बिटिया हमारी वहाँ आए। तैका बिटिया, तैका बिटिया, तुम ज्यादा बाप बने कोशिश ना करो, समझ गए? महतारी बाप मरी मरी चले गए, आय, आ तुम बाप बने परे, हाँ? हे चाचा, चले जा, हमका शौक नहीं लागी, जा। हम समोसा लइके चली थे, चुप्पे चले आए, घर का बताए दी ना, नहीं हमका ठर्रा के ना लइके जाए का पारे। हे देवर राजा, जा, जा, काहे का जबरियन जौन है कि कहूँ कुछ उल्टा सीधा कह दिए और हमका नीक नहीं लागत। जाओ, हम पंचे करी खाई ले, अब जस अपन बनी, भगवाने जब डारिन मुसीबत तो भगवाने उबरी हैं। का करी भौजी, हम बहुत मजबूर हन। हे भौजी, संगीता बिटिया का बियाह वियाह तय हुए तो बतावत जायो, हमसे जौन हेल्प मदद होई पैसा कौड़ी में, हम चाहे जहाँ से करी अपन करब जरूर। भैया होती तो बड़े धूमधाम से बियाह करती, लेकिन हम अपनी तरफ से कौनो कसर न राखब। हे बेटवा, अब ते तो करे के तैयार, लेकिन छोटकी तो फूटी आँखिन नहीं देखे के तैयार है, हैं? काहे के जान जाए तो फिर वह औरो जौन है कि खोपड़ी हाँ करे। हे अम्मा, का करी, हम बहुत मजबूर हन। नहीं सुनाई पड़ा तुमका अब्बई? ठर्रान के लई जाए के पड़ी। चलत हवा। हे संगीता बिटिया, तुम खाना खाओ। हे भगवान, आज जौन मुसीबत देखे के मिल रही, सब हमरी वजह से भवा। हे सासू मम्मी, तुम टेंशन ना लियो, संगीता बिटिया टेंशन ना लियो, हमसे जितना बन पटी हम करब। पतोहिया, जब सास का सामान अमान है, सुहाग का, ई सब रख लिहा कि नहीं? हे सासू अम्मा, हमसे जितना भवा हम सब कुछ करेन है। बच्ची, गहनो जेवर जाई दू एक ठैया सास खातिन, मंगायो कि नहीं? गहना जेवर, गहना जेवर तो अपने वाले दई दई, गहना जेवर का तो व्यवस्था ही नहीं कर पाएन है। कौनो बात नहीं ना काकी, अपने वाले हम दिहे दई थे। हे मम्मी, अपन वाले गहना जेवर दिए कौनो जरूरत नहीं, ठीक है? उन पर खाली तोहार अधिकार है, तू ही हमारी मम्मी आई हो, तू ही आखिरी, तू ही पहले, तोरे अधिकार है मम्मी। चलो अच्छा, कौनो बात नहीं ना, अब जौन है कि सुहाग का जतनी सामान है, इनका हाथ वाथ छुआई दियो। आ दुलहिन बड़का, तुमहू अपन जौन है हाथ वाथ छुआई दियो, शुभ हाथ लागे के चाहिए, वही के बाद ही सब सामान पैक करवाई दियो। छोटकी के नहीं बोलाए रहे का रे बड़की? चार मेहरिया आई हैं, बेइज्जती होई कि इन्हें के घरे परिवार के देवरानी जेठानी नहीं ना। ए सासू मम्मी, बोलायन है, बहुत हाथ पैर जोरेन, बिनती करेन है, अइहैं तो अउबे करिहैं, न उनके लाज शरम होई तो। चलो उठे देखी तो लेबे करी का जाए रहा सुहाग में का नहीं, भला कहूँ अब कुछ तो नहीं दिहे देती बूढ़ा अपनी नतनी का। आइ गई छोटका? हाँ काकी, ती काम वाम करे लागे न है। चलो बच्ची, बड़का अपन हाथ वाथ छुआवत जाओ, बिटिया के संगीता क छुआई दियो, जतनी सुहागी के सामान है तू छुआई दियो, शुभ हाथन का छुआवे के चाहिए। वही के बाद जाए के अपन वही मइहाँ दौरी मइहाँ सब पैक कर दियो जाए, बांध दियो जाए। हे काकी, ई का बार बार कहतू है? हम कैसे छुआई दई? हम तो बेवा है ना। ऐ, सुहागिन औरतन कइहाँ चाही सब सुहाग के सामान में हाथ छुआवे कइहाँ। हम अपन शुभ हाथ कैसे, हमार तो शुभ हाथ ही नहीं रह गए, भगवान छीन लिहिनी। कैसे हम छुआई दई? हम तो विधवा है ना। ई काम तो खाली छोटकई कर सकती है। हउ को करी? हे छोटका, तोहिन कर दियो बच्ची, आज अपन बिटिया समझ के एक उपकार कर दियो हमरी बिटिया पर। हाँ, यह तो बात सही कहे भाई, सुहागिन औरतें करती, हम तो भुलाइन गयन रहे। हे मम्मी, हमरे लिए तोहिन सुहागिन हो, कौनो जरूरत नहीं केहू दूसरे कइहाँ हाथ लगावे कइहाँ। हमरे लिए तोहिन माँ हो, तोहिन बाप हो, और तोहिन सुहागिन हो, तोहिन शुभ तुहारी हाथ है। तुम्हारी हाथ से ज्यादा शुभ केहू के हाथ नहीं नी घर मा। तोहिन सब रसम पूरा करिहो हमरे बियाह के, तुमहिन हमरे सुहागी का हाथ छुअइहो, शुभ हाथ करिहो, छुआओ, हमका केहू के जरूरत नहीं ना। सही कहे बिटिया संगीता, आज हमका अपनी गलती का एहसास होत है कि अगर हम तोहरे साथे इतना बुरा बर्ताव ना करत होइत तो आज का हमहिन सब कुछ करित धरित, इही बीत के वही मा, जौन है कि हमारी जेठानी करिहैं सब कुछ, हम कबो सोचबो नहीं भयन रहे। का करी चाची, तुम करमइ वही तरह के करे हो। हमरी मम्मी से ज्यादा केहू शुभ ही घर मा नहीं ना। मम्मी, तुमहिन शुभ हाथ लगइहो। हे मम्मी, करिहो कि ना करिहो बताओ? हमका तोहिन शुभ हाथ तोहरिन लगवावे का है, तोहिन सारे नियम सब कुछ करवावे का है, तुमहिन से पगरैतिन बनवबे, ई नहीं कि हम केहू और चाची वाची करे, हमका तुमहिन चाहिए और कऊ नहीं। हाँ हमार लाडो, हमार बिटिया, हम जरूर करबे। हमहिन तुहार महतारी, हमहिन तुहार बाप आहिन, सब कुछ पूरा रसम निभौबे बिटिया हो। मम्मी। हाँ बिटिया, हमहिन सब कुछ करबे। हे बिटिया संगीता, हमका माफ कर दिया। माफी मांगे लाग के चाची तुम कौनो काम नहीं करे हो, अब का माफ कर दई? हमार पापा नहीं रह गए तो तुम एह बीत के दुख मुसीबत में हमार चाचा से अलग करे, तुम खुद अलग होई गई, तुमका एह बीत नहीं करे चाहत रही। हे बिटिया ना कहो, इन्हें शुभ हाथन से तुम्हार बिहाव कर दे, विदाई कर दे, कुछ नहीं कहो बोले के जरूरत है। हमार बेटवा होत त कितना और धूमधाम से बियाह होत है भगवान। ए दादी, रोआवे के जरूरत नहीं ना, तोहार बेटा बन के तोहार बहू तोहरे सामने खड़ी है। सासू अम्मा। हाँ बहुरिया, तोहिन हमरी खातिन बेटा आही, तोहिन बहू आही। आज जतना फर्ज निभाए तो हमका तो उम्मीद नहीं रही कि केहू इतना दूसर कर पउतै। अपन सब कुछ कुर्बान कर दिहे इन्हें लड़िकन बच्चन खातिर, अपन सारी खुशी कुर्बान कर दिहे। आज तो हमरी नजर मा महान बन गए, महान, एकदम देवी, एकदम देवी बन गई। देखे बहिनी होरी, यह रही पूरी स्टोरी। बाकी जौन है कि बहिनी होरी, आप लोगन का स्टोरी कैसी लगी? लास्ट में यहाँ सबका अपनी अपनी गलती का एहसास होइगा, लेकिन हम जौन इतना विदा होई के आयन है, जौन कसम खाए के आयन है, जौन फर्ज निभावे खातिर आयन है, वह फर्ज निभाएन, चाहे जस मुसीबत हमरे ऊपर पड़ी। कहत नहीं, भगवान पर भरोसा रखो तो सब होइ जात है। इतनी बड़ी कुर्बानी दीन अपने लड़कन बच्चन खातिन, सौतेली महतारी का नाम ऊंचा कर दीना। तो यही इतना सौतेली महतारी सब प्यार दुलार दिए, अगर आपन बन के तो समझो एकदम सौतेलापन रही न जाए, एकदम सौतेली महतारी का नाम ऊंचा होइ जाए, सौतेली महतारी पूजे जाए लागे ई दुनिया में। बाकी आप लोगन का ई वीडियो कैसी लगी बहिनी होरी, कमेंट करके जरूर बताए। दिव्या आरवीएल चैनल हमें चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तो काल वाली वीडियो में यहाँ जौन एक पहला पार्ट रहा है, वही में कुछ बहिनी होरी नाव जौन है कि लिए कही नहीं है, तो कमेंट उनके पढ़ी दई। तो बहिनी, पहला कमेंट बहिनी का पिन करेन है, लिखिन है पार्ट 2 चाहिए, सगुन क्वीन के नाम से उनकी आईडी है। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद कमेंट करे के लिए। दूसरा नेक्स्ट कमेंट है मुजीब अहमद भैया का, लिखिन है नेक्स्ट वीडियो भी अपलोड करें। तो भैया आई गए नेक्स्ट वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। नेक्स्ट कमेंट है शिवजीत कुमार भैया का, लिखिन है दूसरा पार्ट, पार्ट 2 लाइए। तो भैया नेक्स्ट पार्ट अपलोड कर दिया गया, देखिए एंजॉय करिए। भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है रानी मिश्रा बहिनी का, हार्ट वाली बहुत सारी इमोजी दीन है, हंसे वाली इमोजी दीन है। तो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद कमेंट करे के लिए। नेक्स्ट कमेंट है विशाल चौरसिया भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, हंसे वाली इमोजी दीन है। भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद कमेंट करे के लिए। नेक्स्ट कमेंट है अमिता देवी बहिनी का, लिखिन है सुपर वीडियो, वेरी नाइस, 100%। तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद कमेंट करे के लिए। नेक्स्ट कमेंट है ममता तिवारी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है बहिनी हर्षिता बहिनी का, लिखिन है पार्ट 2, हार्ट वाली इमोजी दीन है। आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है अमित यादव भैया का, लिखिन है पार्ट 2। तो पार्ट 2 आ गए भैया, एंजॉय करिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया कमेंट करे के लिए। नेक्स्ट कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस वीडियो लिखिन है, अयोध्या से हैं, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से पूरी फैमिली का दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है सर्वेश कुमार भैया का, लिखिन है नेक्स्ट पार्ट। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। नेक्स्ट कमेंट है फहीम सिद्दीकी भैया का, लिखिन है नेक्स्ट पार्ट, साफिया सिद्दीकी लखनऊ से हैं। तो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है सविता तिवारी बहिनी का, लिखिन है सुपर वीडियो जीजी, सविता तिवारी मुंबई महाराष्ट्र से हैं और हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है मोहद इरफान भैया का, लिखिन है कि पार्ट 2 जीजी वीडियो। तो आ गया, एंजॉय करिए आप लोग पार्ट 2। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। नेक्स्ट कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है नेक्स्ट पार्ट ले आना और कमेंट कल पढ़ना। तो बहिनी, कमेंट पढ़ लीन गए, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद हमेशा कमेंट करे के लिए। नेक्स्ट कमेंट है हर्षिता बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है सोनू खान भैया का, लिखिन है पार्ट 2। तो भैया, पार्ट 2 आ चुका है, एंजॉय करिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका।